शादी के बाद तो भैया तू ऐस बदल गया कि बहिन वहिन सब भुलाए गया। पागली, तुमका पता है शादी के बाद मर्द कैसे बदलत है? शादी के पहिले मर्द के नाम होत है मर्द, सिर्फ वो मर्द रहत है, और शादी के बाद हो जात है मर्दाना। मतलब? मतलब दिन रात सिर्फ वो दाना जुटावे का काम करत है। जैसे मेहरारू कह दीस कि बाजार से करैला लइके आया, तो करैला लइके आवे का है। उ तो चक्कू और कराही लेहे बैठी रहे कि लइके अइहें तब बनौबे, लेकिन बाजार मा है या ना है, ई तोहार जिम्मेदारी है। ओका ऐसे कौनो मतलब ना है ना। अच्छा, मेहररुआ कुछ ना करती? अरे, मेहरारू का काव है? मेहरारू के नामे है मेहरारू, मतलब मैं क्यों हारूं? उ काहे का हारे? उ तो लेहे हंसिया, चक्कू और कराही बैठी रहे, लइके आवा सार, तब्बे बने, तब्बे खाब्या। मेहरारू कबो हार नाई मनती। हाँ?